कस बे संजुआ? हाँ भैया। यहाँ आओ। हाँ। आज चल तोका घुमाए लियाई बे। चला, कहाँ चलता? चल तोका आज खियाए पियाए दी खूब सारे। का खाबे? चाहे जवन खाबे। चला। एका सारे के मार दी। शाबाश बेटा। पूरी संपत्ति हमहीं ले ली। बहुत बढ़िया मुन्ना। अच्छा चांस है, अब इससे अच्छा मौका नहीं। कहा थे? हाँ भैया। तो खड़ा रहो, हम 1 मिनट आवत हैं, हाँ? ठीक है भैया। मर गया साला ई, पूरा जायदाद का मालिक अब हमसे हो गया। जा साले, ये मार मूर के जात ही। अब इसकी आत्मा निकलकर यमलोक पहुंच रही है। चित्रगुप्त। हाँ महाराज। अबे सुबह सुबह ये कौन आ गया बे? इसका टाइम देखो। अरे रुक जा महाराज, इसका जमाना है। अभी इसकी टाइम नहीं पूरा हुआ है। कहाँ? इतनी जल्दी कहाँ, हाँ? अरे हमार भाई करा लिया जात हन खवावे, हमका मार देन, हमार पूरी संपत्ति हड़प लेहन। महाराज, अब ये तो कह रहा है कि हमारा भाईकरा ले जा रहे थे वहाँ घुमाने और इसको मार के पूरी संपत्ति लेना चाहिए इसकी। हमारे मेहरारू पे उनका नजरिया है, वो फंसाए लेता है। बहुत बढ़िया मुन्ना। साले कितने पाप कर रहे हैं यार, तुम्हारा भाई तुम्हें मार दिया। हाँ जी। अच्छा। तभी तो यहाँ आया है यमलोक में। ये देखिए, अभी इसका पूरा नहीं हुआ है, डिजिटल जमाना है महाराज। हाँ, अभी तो टाइम पूरा हुआ नहीं है इसका। हाँ। अरे, अभी 182 साल जिया है। हाँ। अच्छा। देखो इसको। चित्रगुप्त। हाँ महाराज। इसे धरती पे भेजो। जाओ धरती पे। नहीं महाराज, नहीं जाएंगे, नहीं फिर मेरा भाईकरा मार देंगे। कह रहा है नहीं जाएंगे, नहीं मेरा भाईकरा फिर मार देगा। हे भगवान, हम देखते हैं ना। इसकी समय भी नहीं पूरा हुआ है, आ गया धरती लोक पे, इसको भेजो महाराज। जाओ धरती पे, हम देखते हैं यहाँ पे। नहीं महाराज, नहीं जाएंगे, नहीं जाएंगे। अरे ये मेरा, जाओ यहाँ से, जाओ। महाराज। हाँ। देखो ये कहाँ है इसका भाई। अच्छा। हाँ, देखता है। चलो चलते हैं इसके पीछे पीछे, वही देखते हैं। हाँ, चलो। क्या कर रहे हैं साले ये दोनों, हाँ? चलो, चलो, चलो। बिना टाइम पूरे हुए यहाँ पे इतनी सीट खाली नहीं है, हम कहाँ रखेंगे? हाँ, चलो। ये भूलोक बना। तो मार देहेन है ओका, भैया के अपने, पूरी संपत्ति का मालिक अब तो होइन गए है। अब हमका कौन दिक्कत है साले का? कौनो टेंशन हबे नहीं। अरे भूमि। अरे हम जिंदा होइ गए। सरवा कैसे जिंदा होइ गए यार, एका तो मार देहे रहे। अरे हमहीं नहीं, यमराज जी हमका भेज देहन का रहे। अरे सारे, नाश होइ गवा। का सारे, हमको बहुत खुशी भय कि चली सब चीज उगरी, फिर साला जिंदा होइ गया। एका सारे फिर कौनो जुगाड़ करी तो बताई। का भाईकरवा, यमराज का का कहेन बे? अरे यमराज के लगे गा रहे। कहेन अबे तो आज समय पूरा नाहीं भा है, मार के फिर भेज देहेन। चल, अब की भाईकरवा 12 साल बाद कुंभ लगा है बे। अरे मजा तोरे साथ ना तू पेल दे बता। अरे नाही यार, वो पता नहीं कैसे भरोसा करे है। अरे पता नहीं कैसे हमार दिमाग कोई होइ गयो बे। अब की थोड़ी मारब तोहका। चला ठीक है, तुम चला था, लेकिन अब की ना मारा। नाही, अब की ना मारब, चल। तोहका नहवाए दी अब की। देख भैया, कितना गंगा माई बाढ़ी यहाँ, न? देखा था? एहमन अब कौनो दिक्कत नहीं है, आराम से नहा। एका सारे के न होए ही। शाबाश बेटा। धोखिन दी क्या यार? बहुत बढ़िया मुन्ना। और किनरवा चल भाईकरवा। देखा था ना गंगा माई? हाँ। अरे बालक, इसे फिर से मार रहे हो, हाँ? अभी हम वहां से यमलोक से इसे भेजे हैं, हाँ? अरे महाराज, का बताई, जायदाद के चक्कर में तुम लोग इतने भी पाप कर रहे हो कि गलती हो गई महाराज, लालच में पड़ गए रहे। अरे बहुत देर देखो, इतने लालच कर रहा है महाराज। अच्छा, यम है हम, मूर्ख। ठीक है महाराज। संपत्ति क्या करोगे? वहाँ संपत्ति का कोई काम नहीं होता है। अरे महाराज, हमका चाही। नर्क लोक में जाओगे वहीं। ठीक है महाराज, न मारब। हाँ? न मारब। मूर्ख हो गए हो तुम, मनुष्य इतने मूर्ख हो गए हैं। वहाँ सीट भी नहीं खाली है, सीट पहले से बुक करवाई जाती है पैसे इसलिए ऐसे मार रहे हैं। संपत्ति खातिर तो नहीं है। संपत्ति खातिर क्या करोगे? उसकी जान ले लोगे? अरे, एकरे मेहरारू के चक्कर में रहे महाराज। देखो महाराज, अभी इसका पूरा भी नहीं हुआ है। हमरे मेहरारू के चक्कर में। ठीक करते रहा, मारत रहा, हुआँ पैसा चलत हो, रिजर्व पहले से करवावे के पड़त है। हाँ? हाँ। तो ठीक है महाराज, फिर आगे पीछे देख ले। टाइमिया पूरा होए देबे, कैसे मार देबे? अरे, कौनो विकल्प हो देख लो, हम लेके इनका काट दी। इनके आधार कार्ड में करेक्शन करवाए दे बस। अरे, इनका मेहरारुआ के चक्कर में सबसे ज्यादा ही है महाराज। गुपचुप पेमेंट करा दे, हो जाएगा। ठीक है महाराज।